बहिनी, कल ही कह गए दशहरा खातिर घरे रहत हनी ना, कहतन कि अथा पानी बुनी में आई, कह गए राखी साखी बनवा ले। ई बता, झूठाई परेशान कर ले ना, एक साड़ी के लालच ना रहता, का करे जाई? हाँ? कह गए के त्योहार के लालच जात है, एक साड़ी के लालच जात है, का करे ना? अरे परमिला, तहूँ आ गयो का? तहूँ का? राखी बांधा। हाँ? हाँ, खुश रहा, अरे परमिला, खुश रहा, खुश रहा। अरे परमिला, मोटाई गयो हो। तू तो दुबराई गयो। अरे बहिनी, जानत हऊ ना, ये धाने के रोपाई में का गला, तब दुबराई गया, धनवा के रोपैया करे है ना। बढ़िया भाई के रोपबो तो मुँह ऐसे ही खिसी तोड़ दे। अरे बहिनी परमिला, चली देखे का गला था, भाई, अरे ना, चरमिला घरे हन ना, कहतन कि आई राखी पाती बंधवा ले। जानू, तो का करबू? एके साड़ी के लालच जात है ना, हम जाबो ना करी, जानू। और सब दिन तो तू है, कबो साड़ी के लालच, कबो पैसा का। अरे बिटिया, कगला ऐसे काहे कहत? अरे फुआ है बिटिया। फुआ, हाँ, फुआ करना है, बता। अरे हम जानत है कगला फुआ है, तो बनते काजे के बोला बिटिया। तोहरे भावा बपवन के कहत है, एनहरे दजरन आते कि हाँ, हमरे भावा बपवा कहत हूँ। इहा कहत है तोहरे भावा बपवा के कि एनहरे दजरन लाजा मा लगत कि एरा बिटिया विचार है, फुआ है ना। चली बढ़वा आई। अरे हमरे भावन के लाज लगत है, झगड़ुआ के, बिगड़ुआ के। तोहरे लाज लगत है ना, हमरे भाई। हाँ? चला, ये परमिला, ये परमिला। नाम लेत हो, फुआ तोहरे लाज ना लगत। सुना, 12 बजे से 1 बजे तक सैका है, चला चली बांध के आओ जा, लौट जा, हमें चला के घरे जल्लू। हाँ, तो कहाँ बराबर जाबो, वैसे वो कचौड़ी। ले, ले। बतावा, 30 रुपया किलो के चिउनी खियावत है, तबो इनकर सबका खाए की इच्छा ना हो, हैं? ले, ले, ले। हाँ? चला हो परमिला। का खाबू? चला ना, झपर झपर कर, तू काहे पाला बोला था? भैया पाला की। अरे खुश रहा भाई, अरे चुप रह जाता, चुप रह जाता, का गला तोहरे तो लाज ना लगत, साल भर के हवा। अरे खुश रहा, खुश रहा। त्योहार रहा लगा गलो था, ना कहा जाता घरवा रही ना, कम से कम चली आई बहनिया को था, बस का साड़ी के लालच ना रहता, कहा तो उसको दुआरे झांकी था। अरे तो कैसे आई? हाँ, हमें रखे है दो चार ठे बकरी छगड़ी। छौला हुआ है। हाँ? हाँ। चला, अच्छा, माल है, हम राखी पाती बांध के जाबे, और चला था, ये बकरिया बाबू हमें दे देता। ले जा। हाँ? ले जा, लेकिन बड़ी महंग है। महंग हो चाहे सस्ता हो, हमसे ज्यादा महंग होता है बकरी। अरे तब अब हम लिया ले लोन पे। और का, कैसन बकरी मांगत हऊ राखी बन्हाई? हम बकरी का फिर बकरी? तो सुनाओ देगा। चला अच्छा, जा, जा राखी बांधा तू, जा, जा तू राखी बांधा, जा, जा। देखा तो फुसलई है। हाँ, जा। हाँ, चला ना, फुसलई है, हम फुसले वाला चीज ना है। हाँ, तो हम बता देते कि और बता, का हाल चाल बा? हाँ, ए भैया, और मिलवा के बकरी देता राखी बनाए, तो हमें हम बियल की भाई, गभिन की भैंसिया दे दे, तो हम बता देते अब बस। हम चला ले जा, तो ही सब का करब हम। हम जब ओकर अपने बिटिया के कगला बकरी देता है, इतनी नगद बकरी, आ तू ओके बकरी देता, तो हमें भैंसियो न देबा? हाँ? काहे ना दे? हमरो तो हक हिस्सा होला हो। हाँ, हाँ, बिल्कुल हो। चला, अब खैर साड़ी के लालच कर ले, अब भैंसी के लालच कर ले। अब चला तोहरे ओरी उठा, भैंस मिला था, तई देखे छोटके भाई वाली बिगाड़ुआ वाली का मिला था, यहू ओर से ले ले। जा, अच्छा, ले ले। चला, अच्छा, चला। जा, जा ना। चला। आया हमार मीठा तो आज का कम नहीं है। हाँ, हाँ, ठीक, चला। ठीक, ठीक। करे बहिनिया के यहाँ जाई राखी बनवाए आई का? चुप मार के पड़ल ला, बहिनिया के राखी बनवावा जाई। बड़की बहिनिया के पहनाए ले देखती है, तार बहिनिया पहनाए ले खाती है जाता है। का झाव झाव करे है बहिनी के यहाँ, हम ना जाब राखी बनवावे तो के जाए? हे देखा, बहिनी के तू राखी बनवा जाला, उ खुद ही एक लुगरी के खातिर भाग के आई लालच के मारे। और का करी, उ हमेशा लालची हो, और मतलब लेवही के लालच में आवल 5 रुपया का राखी बानी, 1000 रुपया का साड़ी चला दिए, 200 का साड़ी धइले हुआ दे, इतना सोच लिया। अच्छा, पहिले से प्लान उलान करे। ए देखा, भाई बहिनी का प्यार ऐसा रहला ना, एक राखी अगर बहिन धागा बांधनी ना उतना, तोहार बहिन ला सीखले, द ना सीखले। करे, ए, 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 अरे, पाला की बहिन। खुश रह, खुश रह। का भा? भौजाई है, देखा था गोड़ा ना परत है। छोट बड़ी भौजाई है तब, जेठ ननद है तब, हाँ। करे, ए बिगड़ुआ। का भाई? करे, तो नाने खुश रह, खुश रह, नमवा रह। तो बना करू, हम करे, आवत रहे। ए झगड़ुआ, बिगड़ुआ, तो नाने के जैसन माई नाम रखे बा, झगड़ुआ, बिगड़ुआ के कहा के ना? का करू, तोहर माई झगड़ बिगड़ हे, देखे, चुप रह, चुप रह, ते, हाँ, बोले, ते बीच में बोले, जिन भाई, बोले, भाई, भाई, देखो, था बाटा। सुन पहिले। हाँ। ई ना, तोहने घर में रहत है, एक घंटा भी दुकान के ते गड़िया से कर देला, हमरे के यहाँ रखिया ना बनवा सकत अब है। हाँ, बतियात रहे, ऐसे कहा जाए, अब कहत रही जा, अच्छा, चुप रहा, अरे, मेहरी के बात सुनबा कि हमार बात सुनबा? नहीं, हमार बात नहीं ता, एक का पहुँचू त पानी सानी नहीं पिया। अरे, कहाँ तक पानी ऊपर पर, जहाँ तक पानी, अपन बड़की भौजी बा। देखलेस भैया बकरी बान्हत रहे ना, और बड़की भौजी अपने आप लुकाई गई है कि आइल है नंदिया का घर लुटनी अपन लूटी। नहीं। हाँ? हम तो एका साड़ी के लालच ना रहत, हम तो सका दुआरे आइबो ना करी थी, कहा था। ओए, भाई, तू साड़ी बदे तो साड़ी ले ले लो, तो भेज दे ले साड़ी। ये कहा था ना कि था बड़का भैया हमें कह गेला भाई देथन, परमिलवो आइल ह। हाँ। उनकर बिटिया बा। हाँ। हाँ। ओ परमिलवा आइल, ओके बकरी देहले, परमिलवा हमार कमवा बनाई लेत था। पहले सुना, अरे एकर सबतिया के देखा। कहा जाता है? ए दीदी, पहले सुना। हाँ। वो परमिलवा तो भारे सबतिया। अच्छा, ये बतावा। परमिलवा के देत रहन था बकरी, तो हम कहे, "भैया, हमें वो कभी की बकरी भाई दे दे हा।" वो दे देगा। बच्चा, वो जौन सुबह बता दे, क्या बताओ? हाँ? ए फुआ बताई, हमार ना गइवा जब बछौआ देले रहा। ए सुना, ए छोटका, सुन पहले। अब तोका हम बता दे, तोरे बेटवा के बियाह होई त हमें अंगूठिया चाही। बहन, घरवा दुआरवा उठाए ले जा तू ना तो। हम वहीं सब चली का? अपने मेहरी के जबान सब संभाल के बोले ना, हम तोरे दुआरे आइले कौनो फायदा ना। तोरे दुआरे आइबो करा, तोरे दुआरे आइबो करा, एक साल भर के त्योहार। देखा बहिनिया जो हमारो बर्फी लियाई बाटे। रुकल हा। कुल हमारे यहाँ। हाँ, लपसा रखिया बांधे जाए, हो बड़के के यहाँ कुछ पाए जाब, वो भाई तो पाए बाई, आ लेके जाई। अरे, तो यहू बछवा दे देबा ना खेत। यार राखी कर। हाँ। यार कर। ए, बहन के धोतिया लिया के दे दे। हाँ, देखे का हमारे घर धोती लियावा, हमहू देखा था, धाने के रोपाई सोपाई करे, आधा ना रह गया, कुल गली गए। तो पानी में परमिलवा ऐसा खूब मोटाइल हो। परमिलवा खाए पी के कचरा भइल बा। दीदी, पहले पानी नहीं ना पीबू, कुछ खइबू पीबू ना, बस। नहीं, ये मंजू, जो लेके आ, जौन लिया, लिया ना, जो हम जाते घरे। ओ, खुदई लोन पे बकरी सकरी रखे ना, ना दही, ऐसे झूठे कहत हो। अरे नहीं, बड़का भैया हमें भाई देवा कह रहे ना, हवा तो हाँ भैंसिया देखा हो, एकदम लगत बड़का भैया कितना बड़ा करेजा हो गया हो। अरे बच्ची, कानून कर लिए, हाँ? कहिया ले बियाहे, कुआर ले बियाहे के रहल। हाँ, जल्दी ये बियाहे, ई कहत रहे, बड़का भैया कहिया से करेजा कैले होता, 1 किलो नुकसान है नहीं। तो पागल ना बेतुर है, बहिन बड़के भैया के सब बेतुर कैसा भाल भाई सके, मेहरी के पाछे दीवाना भाल बा, का देबा तू? ना, ये ऐसे कोनो बात नहीं। चुनरी तो हाँ, चल ना। बढ़िया बा ना। अरे दीदी, कबो ऐसे रखियो ना, देख लो, 1000। चल, हमार भाई बा पहना है, ओढ़ाए हैं। चलिए, अब बड़की भौजी से मिल ले, हम जाबा घरे दुआरे। हमेशा ऐसे झंझन झंझन कर। और लड़के बच्चे परिवार सब मजे में बा है। भाड़ो कराए लेबू। चल, हम बड़की भौजी से चलते और लड़के बच्चे सब मजे में बा है, काहे बच्ची नहीं लिए कहू? कोपरा हल चाट उट ले ले, ओतन गिरत रहल है। अरे नाही, तहार कोपर चाटा आवत हन। हम जाब अपने घरे दुआरे, यहाँ तहार सका झंझट में हम परब। हम चल थे उनसे बतिया लेत हई ना। ए फुआ, अरे दीदी, पहले सुना रे, फुआ आवत है। मार दे, हम पट्ट से तोके मारे मन जुगाई जान ले। अरे फुआ आवत है। अरे नाही, चले बात बड़के भाई गाड़ी कुछ ले ले। ए दीदी, बछुआ ले दीबू। नाही कर बछुआ, बज्जर पर यहाँ से। हम जाते थे बड़के भाई। खुश रहा, खुश रहा, खुश, गोड़ धर रे, गोड़ धर। खुश रहा, खुश। अरे, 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 देखा, घर गिरा दे। मजाक करत है। देखा, बहनी का हमने देखा, इतनी उम्र भइल, इतनी उम्र भइल हमार, मजाक करत था। अरे दीदी, गलती हो, गोड़ धरत है। खुश रहा, खुश रहा। अच्छा, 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 तो सब बदमाशी तो ना छुट्टी लगे। जौन गलती होए, माफ कर। चला, चल, चल, बड़के भैया। दोबारा एक दो दिन का कोई बतावा। बड़ी, हाँ। बहिनी सब दिन कैसा है का? अब का करी हम, लगा था साड़ी ओड़ी के चक्कर में सही क्या था, चुप रहा, तो 200 वाली सड़िया ना दे हैं। हाँ। जवन तू ना सूरत से सड़िया लेके आला 1000 का, उहे दे दे। अरे बाप रे। जाए दे, सब बहिन बिटिया खुश रहिए। हाँ, जाए दे, छोड़ा। चला, वो जहीं अगले बगले देखिए, कहीं साड़ी पाए। भैया, भाई सोच के, भाई देखा है, अगर हम ये तोरो न देते, का करी? हाँ, चला, चली। देखा, अगर दीदी दे दे, तो अगर बछुआ दे देता, काहे ना? चला, देखा कहीं नहीं तो वही बछुआ दे दे। ठीक है। तू भैंसी बदे कान देला है? अरे भैंसी बदे ना कहे है, वैसे खाली हम कहे कि चला भाई, बहन बिटिया के चार जने के सामने कहत बाइन, तो हम कहे चल अच्छा ले ले है। भैंस तो, भैंस बदे तो, ए माई, का? हमार राखी बनाई बकरी देत है, आ फुआ के भैंस देत है। अब केहू के देंगे। केहू के देवल ना हो, वैसे चार जने रहलन, वही के सामने कह देल है। हाँ। ना, हम ना जानते, हम बिना भैंस हम ले जावे। अरे, तू एकदम नंगाई जाबू का? हम ना जाबे। भैंस बा, उनका हम नहीं, हमें सब केहू देंगे ना। फुआ के देबो, हम बिना भैंस ले जाबे ना कर। अरे बापा रे। ए, देखा, मजाक के मारे कह देल है। कहो, ए परमीला, तू ना चलबू का? ना, ये ना जाबे। अरे बहनी, हम तो जात है, बड़के वाली पास, ये छोटके वाली पास ना, तो नहीं तो यही है। ए भैया, दी हम अपने मेहरी से जौन मांगे को देवावा, हला तहार रखिया बांध दे, नहीं कहबा के बांधी ना। अरे तो कुछ यार का भगवा, ए हथवा हरिया करा। जाना? चलो, अच्छा। हाँ। अरे सेठवा ताना था। अरे वो था राखी बांधा था कि और का? अच्छा। अरे भैया, ए भौजी, जो साड़ी लुग्गा लेके आ, हम चलब अपने घर दुआरे, जल्दी। अच्छा। हाँ, निक देवा देवा खा दे ना, हम जाबे घरे। हाँ, तो बता, और ए पर मिला रहबू का है बा? हाँ, हम रहब। हाँ? बहिनी, ऐसा ना, ना। का हो, तू रह सकल बहिनी, हम अपने घरे बन्हुआ है, हम ना रह सकब। ए, रुका भाई, रुका। तू तो घरे के बन्हुआ, तू तो छड़ुआ बा, हम तो बन्हुआ है बहिनी। बन्हुआ रही चाहे छड़ुआ रही, हम अपने नैहरे आए तो हम रुकब ना। अरे बहिनी, हमारा नैहरा, हमारा भाई बाप के घर दुआर बा, हमारा भाई बाप है। ये देखा, ये बढ़िया बनारसी रहला था कि ना? चला, उहे। चला, ठीक हो, बैठा। हाँ। बतावा। भौजी, यहाँ तक विदाई हुआ, का कहे जाए, अरे बदमाश गिर गेल हो। ये बताओ, नया साड़ी जौन अरे भौजी, काहे नथिया तोड़ दे, पहने ओहने है, काहे के? नहीं, नथिया देखा बदे। देखा बदे टूटल रहला। चला, अच्छा, हमरा भी दुख लगा था, लेवाला। हाँ, तो वही बदे। हाँ, चला, अच्छा, चल था भौजी ने। चला था, ए, का नाम वहाँ हो, ए, मंजुआ भौजी। मंजुआ भौजी रे, जात है हम घरे, आ पहुँचाओ को पहुँचाओ ना, हम जात है। जानू कि ना? बड़ी ऐसा ना बात है। का हो दीदी? जात है घरे, जानू। अरे तब तो हम विदाई दे देली, कुल दे देली, अब अरे पहुँचेबे ना का? आ? का है हमार सब ना, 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 जिंदगी में पहुँचावा। ए, ए परमिला, तू तो बिटिया विचार हो, बिटिया, हला ले चलू तो तू ये पहुँचा दे तो थोड़ा रस्तवा में। अच्छा। चला, चला भाई, भैया। चला, अच्छा। हाँ? चला, चला। ए, परवीना ला, बिटिया विचार है, ले चलिहन ना। हम नहीं ले जाओ। हाँ? चला, चला भाई, भैया, जाना, देखा ना, यहाँ छोड़ा खोता तो बड़ी रुआई आवत है, जाना। नहीं तो रोवा गावा जी, नहीं जाना, बाजी भैंस ले ले लू, कुल तो लेके जाता है बाबू। भैया, देखा, बचपने के खेला, संगे रहे, बनाए, पियाए, खियाए, कुल करे। लेकिन अब का करी भैया, अब जब आवत तो रोवाई तो आई जाला। का करे रोइबू? हाँ? कौन जरूरत है? बस कलू, बिना का खियाए पियाए। अला, मुर्गा बिस्तर बना जा, हमारो को जाए के हो गए। अब इतना बढ़िया साड़ी दे दे तो है, भैंस दे दे, अब का लेबू हमार जान? हमारा जावे नहीं घरे, हाँ? कल्लू। नहीं, नहीं, हाँ। जा, जात है भैया। हाँ, जा। अरे हमारे बीराना। हाँ, रोवत जाऊ। हाँ। सामान तो तार छोड़ी के भागे हमारे बीराना। सामान घर वही दुआर वही झाँकत रहला। चला, इनका रोवा जी ने भैंस लेके आई। हाँ? अरे हमारे छोटा की। अरे हमारे छोटा की, हमारे दा घर आई दुआर अरे, कहाँ झूठा रोवत है, हाँ? चला, चला, चला। जुरो, जुरो, जुरो। गौरी नहीं मनोई करत बाटे जाए। कहाँ से चाहती नहीं, ना, ऐसा ना कि हमारे, कि हाँ, ना जानू। अरे, परमीना गिर गई ना। हाँ, ना यार, गिरी ना है। हाँ। बैठी है। बढ़िया है, हो गिरा। चला, अच्छा, चला, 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 चला। चला। जा, परमीना। जा, इसका तई कुछ दूर पहुँचा दे। एके सोतिया के चाल धरी का, जब देखा तो इनका बोलक सौने जेठाऊ तही बान मुँह आका से झाँक ढुक ले। अरे, पूरा कहा। चले भौजी। अरे यार, चल, चल, भैया, जाना। चला, चल। चला, चल। चला, जा, जा। भैया लेके आया। हाँ, लेके आए। जाना। ए दीदी, हमार ले, बछुआ ले जइबू? अरे, देखा तो, देखा, अच्छा। अरे, अंडा सोरावे ओकर। वह ना, वह बात ना। हाँ, बछुआ ले जइहा, ओकर अंडा तोड़ दिहा। चला, चला, भौजी। चलत है। हे भगवान, कबो जिंदगी में अइसन त्योहार नहीं आवे। हाँ, बहिन है इनकी लुटेरा है, आवत है इनको लूट के हमें बर्बाद करके चल गई। अरे बाप रे बाप।